भैया का करी अब, हमार का दिया शादी बियाह ना कराऊ बे, ना कराइए तो कैसे होए, बता, बता। चुप रहा। पहले ही बताओ हमको का कहे। कहा तो एक काम के इतना प्रेशर है, ध्यान दिया है, बेरन ओरन सबके बाढ़ गया है, हम काम में भिड़ाई गए, हमका याद ना आया है। तनिक असने ना जाई। खेत बारी यार एकदम टहर के चला है यार, एकदम थक गया है यार। खटिया उटिया बिछी है, चला ही हवा चलती है, थोड़ा गर्मी उर्मी लागत ही है, आराम कैली। लेकिन एक चीज है, मेहररुआ मा मयात, खटिया उटिया बिछाए है हमारे बढ़िया। जान ल भाई साहब, मेहरारू मिले तो हमरे मेहरारू की तरह मिले, चाहे चार दिन पीछे न मिले। भले हमसे चूल्हा पोतवावे, झाड़ू लगवावे, कपड़ा धोवावे, लेकिन मेहरारू तो हमरे मेहरारू की तरह सबके मिले भाई। हमार मेहरारू जितना मयात है, जान ल केहू के मेहरारू उतना मयाए ना। आइए, अब चलते हम आराम करे भाई, थक गए है पूरा खेते बारी में टहर के। भाई साहब, का बताई, मेहरारू तो हमार एकदम बढ़िया है भाई, बढ़िया बढ़िया खाना बना के ले आए और यहीं बैठ के खवाए और अपने धोती के आंचर से ऐसे भाई बेना हो के। और पड़ोसी जो है, ऐसा देख के जरिए। एक जने कहा था, "तो मेहरारू तो उसी काम करा।" अरे भाई, मेहरारू जेकर नीक सुंदर है, सब काम करबे करिए। तो का भा, मेहरारू नीक है तो हम काम करबे करब का? चल देते हैं, आराम करे भाई, आवत होए खाना पीना लेके भाई उठाए, आराम से आराम कर ली। सबेरे से इनका हेरत ही, हैजा काटू का तैयार भए, तनी मेहनत से हम सारा काम करे, पानी भरे, बर्तन धोए, मांजे धोए, इनका खाना बनाए के धरे कि आवें और लिया के चलें हमका। लेकिन नहीं, ये आदमी के हेरत हेरत थक गए। देखत आ गोड़ बार बार गंदा हो जाता, बार बार धोवत आई, जगह जगह नलका पर रुक रुक के धोवत आई। का हेरत हमार जू भी आ गया। आज मिल जाए ना, तन कहूँ कायदे में हम कह देबे, भगवती काटू। ई अड्डा एकदम मस्त है, यही जगह बतलाई एकदम बढ़िया से अपने भैया के सहुआइन से। और हियाँ केउ जानी न पाई, एक नंबर के जान ला जगह है। एक काम करी, फोन लगाई, केउ आवत उवत ना है, केउ आवत ना है भाई, बहुत सही जगह है। एक काम करी, फोन लगाई तो। घंटी जात है, जात है। हेलो, हेलो, हाँ, कहा ते हमका पहचानू का? हमका पहचानती ना बाटू? अरे हम तो उनका का बोलते हैं, तोहरे दीदी के जौन सदिया भया, उनका देवर बोलते ही। हाँ, हाँ, बिल्कुल। जब से तोहका देखे ही जान ला एकदम पागल होइ गए, हमार सुख चैन नींद एकदम जान ला सब हेराइ गया है। का तू हमसे प्यार ना करतू? अरे ई का बात करती है, तोहरे बिना हम सकत पूरी जमीन जायदाद सब बेच के आपन हम तोहरे नाम कर दीने, हम तोहरे शादी करवाइए, का कहत यह ऐसे? ना देखा भाई, हम ऐसे ना हो पाए। अरे नाही, जान ला, हम तोहरे बिना जौन कहबू, घर दुआर सब कुछ हम बेच डाउब, जौन कुछ कहबू। का? अरे सोने के चैन का का बात करती है, सोने के चैन, मंगलसूत्र, तोका हम सब कुछ देब, ओकर टेंशन न ल्या। सिर्फ एक बार तू मान जा बस, जब से तोका अपने भैया के शादी में देखे, जान ला एकदम पागल होइ गए, तोहरे बिना जान ला एकदम तड़फड़ात, जैसे मछरी ना होतिन, पानी में जाए बिना तड़फड़ात रहतिन, वैसे हम तड़फड़ात ही जान। हाँ, अच्छा, तुहू मयात हो हमका, तुहू हमसे प्यार करत हो? हाँ, हाँ। का, अरे वो मान जइहें, तोहरे दीदी मान जइहें, उनसे हम बात कर लेबे, उनका टेंशन ना ल्या, तू सोचत या को ना मानिए, वो मान जइहें, उनका तो बिल्कुल टेंशन ना ल्या। दहिजरू नाती का जनी कहाँ उछिन्न होइ गा, हाँ, सुअरवन की नहीं लखलखात हाँ, इनका हैजा काटू का पाइ जाई तो मन का मिरोर देई। इनका नहीं पता है कि हमरे भैया के हियाँ निकासन पर है, जाए के है। सुअर भा गली गली दवन छत हाँ। दोनों काड़ू, दहिजरू के नाती, का हम का बताई, इसी आदमी से उबियाइ गई। मन तो कहता छोड़ छाड़ के अकेले चली जाई। हमरे भाई के हियाँ कुछ पर जे करे, पाथर पानी पर के। निकासन है, जानत हाँ, हमरे बिना जाए, हम बुआ ही, हमरे बिना जाए का होए? आओ, नाही, हम तोहरे बिना हम ना रह पाउब, सीधी बात है। अगर हम बताओ तो अगर तुम शादी न करबू भाई, हम जान ला, हम गुस्सा जाबे का जान लो। नाही, हम तोसे इतना प्यार करे, हम जान ला, हम तोरे सा खातिर सारी चीज तैयार है, घर दुआर सब बेचे, तू ऐसे कहे कहत क्या? नाही, हम बतावत है, हम बात कइ लेब, ओका टेंशन तू ना ले, बिल्कुल जान ले। का? हाँ, हाँ, तब ठीक है, अगर करबू ठीक है ना, जान ला, हमको बहुत बड़ी दिक्कत होइ जाए, जान ला, हम फिर जान ला, हम नदी किनारे कूद जाब, फिर जाने रहो, तोहरे नाम खत लिख देब कि सारी जिम्मेदारी तोहरे रही, तोहरे न वजह से सब भवा। हाँ, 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 करबू तब ठीक है। चला ठीक है, हाँ, और बतावा, खाना वाना खाऊ? इनका हैजा काटू का हमरे नैहरे में कुछ भी परि जाए, इनके मूड़ पिराए लागे, ये उछिन्न होए लगिहें, बिलाए लगिहें। सुअर भा हम कहत ही घरा काहे नहीं रहते हैं, खाए के मिलता है, पहिरे के मिलता है, लेकिन ना, ठिकाने से ना रहिहें। से जो भी आइ गया है हमार, जाई ना अपने नैहरे, ये तो यह चाहत ना जाई हम। दुइ दिन पहिले बताए दिहे, तबो बिलाए चला गा, उछिन्न होइ गा। हम बुआ आई, हमरे बिना जाए का होए, के का करे? हियाँ एकदम सही है यार, हुआँ तो एक से एक मनई आत रहेन, जान ले, एक से एक डाकू मनई आत रहेन। अगर देख लें, तुरंत बताए दें कि हम कतौ कौनो लड़की से बतलात रहे यार। हियाँ एकदम सही है, हियाँ जान ले। एक तो साला एक हमार दुश्मन है साला, का बताई जान ले, शंभुआ, उ तो साला बड़ा नीच मनई है जान ले। हम बतलात रहे, जैसे पता नहीं का का लखत रहन ही। चला ठीक है, हियाँ फोन लगाई तब। हेलो, हाँ, असल में हुआँ का हुआ है ना, उ साला एक ही हमार पिचाली दोस्त है, उ साला पता नहीं कहाँ लुकुर लुकुर ही लगाए रहन, एक मारा चला आए। का छोटकऊ, हियाँ का होता है? ई का बा, ई का बा, ई का बा? कुछ ना भौजी, का करे हियाँ आई हो तू? हमार मारा गोली, तू हियाँ का करता? ये कोने कोने बैठ के मोबाइल से बतलाता, केसे बतलाता हो? का भौजी, हम केसे बतलात है, केउ से तो नहीं। देखा, झूठ जिन बोला, तहार लक्षण हमका बिल्कुल ठीक नहीं लागत है। का लक्षण ना ठीक लागत है? तो ऐसे भौजी बोलत क्या, जैसे लागत है हुआँ कुछ गलत काम करत होई हम। गलत काम करता है, तो हरकत देखत नहीं लागत है तू कौनो नेक काम करता है। देखे लायक भाग्या होगा जिन कि पूरा घर में सबका बंधवा दिया। ए भौजी, तू उल्टा सीधा बोलत क्या, तोरा शरम वरम लागत कि ना बतावत क्या हुआँ, ई सब काम हम ना करीत। कोने कोने बैठ के अपना बतलाता, शरम हमरे लागे। हियाँ हम असल में अपने नलकोक पानी आवत नरियम ना, उहे नारी साफ करे आ रहे। हाँ, आज तक तो कबो नारी के एको घास तो नहीं उखड़ी। तू तो फोनवा, हेलो, ई के बतलात रहा? इतना धीरे धीरे। अब कैसे मोबाइल उबाइल पाई गया के दिहिस? कौन ना मोबाइल? कमाए के ना धमाए के मोबाइल कहाँ से लाया? भौजी का कहत क्या, भैया तो गहनवा बेच के तोहार हमका मोबाइल ये देवाए रहेन है। ई का कहता तू? उनके तनी हिम्मत, मैं गहना बेच के तोका मोबाइल देवाएन? का भौजी, तोका पता ना रहन, हमसे झूठ ना बोला कि भैया गहना बेच के देवाए रहन हमका मोबाइल, तोका पता तो रहन ही। वह जगह तक अब हमका पता है कि हमार गहना बेच के तोका मोबाइल खरीदिस। देखा था तबे तो हम बड़कवा मंगलसूत्र पहन के घूमत आई, छोटकवा हेरत आई कब से। तो हमका का चिल्लात जा, जा गुनाही चिल्ला ना। उनका तो आज हम कचर डाउब, चिल्ला का कहता तू? भौजी, साफ साफ एक बात बतावा, हमार शादी ब्याह होए कि नाही, ये का बतावा? ऐसे हाल रहे तो तोसी के शादी ब्याह करे, के आपै बिटिया तोहका दे? ओकर व्यवस्था हम कर लीने, ओकर भौजी तोहार टेंशन ना ले का, एका जान ला, हमार शादी ब्याह होए के चाही, बस हम कुछ ना बानी, सीधी जात जानी बस। व्यवस्था कर लीने, कोने कोने बैठ के बतलाता, व्यवस्था कर ली, कौन व्यवस्था कर ले यार? घर दुआर बनाए है, राशन पानी भरवाए है। हाँ, हम ओका कइ लेब, ओसे तोसी ना मतलब, हमार शादी बियाह बस करावा, बस हम कुछ ना। साफ साफ बात जानी थे, हमार शादी बियाह होए कि ना, हमार करौबू कि ना, बस हम सीधी बात जानी। जेबा में एको रुपया है? तोसी ओसी का मतलब, हम अपन पैसा कौड़ी कमाए लेब, हम अपन खवाए पियाए लेब, ओकर टेंशन तू ना ले। चला तो चला, चला तोरे भैया के लगे तोहार बियाह करवा दी। का भैया का करिए, भैया तो और तोहार गहना वहना जौन बेचे हैं, हमका मोबाइल देवाएन, और ओकरे बाद कहीं ना का बताया जिन, तो तुका हम बताए दिन, बस ये जान ले। मिला तो ओए, चला हेरत ही उनका सबेरन से, मिला तो उन्हों का आज बेच मिले कि ना मिले, हमार शादी होए कि ना, सीधी बात ये का बता दे, तब हम जाब, और कुछ ना जानी। रुपया खातिर कमा धमा करत है, रुपया लागत है। हाँ, कमाई ना काम बतावत गया हुआ, एक दिन दिहाड़ी ना करे रहे, 200 रुपये पाए रहे, बतावत गया। हाँ, वही 200 रुपये के तो यहीं बैठ के बतलाता है, हेलो हेलो करता है। बतलात लात कुछ ना आ रहे, चला वहाँ नारी साफ करे आ रहे, बतावत नहीं चला। तू चला, चला भैया के लगे चला, तहाँ बियाह करवावत है, चला कायदे से। का भैया सुना, ए भैया, तहीं सुनबे यार। का बात है भैया, बतावा। हम सुने तोहार मेहरारू मारे थे। काहे यार? फालतू बात ना करा, हमार मेहरारू हमका काहे मारे, हमका मया था कि उनका मारे? का भैया, इतना मेहरारू मार खाया, तबो तारीफ करत है उनका। का बात करता है यार, हमार मेहरारू हमका मारत नाहीं, बहुत मया था, समझे? के तोहका बता देस यार? अरे यार, तोहका लाग होए कि मारत गया है, वही तरह उ प्यारे करत है हमार मेहरारू, समझे? आज तक केउ समझ में नहीं आए। भैया, एक तरह हमका प्यार ना चाहे, रोज लात खाए। अरे यार, तू फालतू बात ना करा यार, हियाँ तू आया हमरे हाल चाल ले कि जले में नमक छिड़के आया? एस मेहरारू हमारे ना बता, तुम्हार लतियावत मेहरारू। चुप रहा यार, फालतू बात ना करा। हमार मेहरारू हमका प्यारी है, बस हम दुनिया के ना सुनो चाहिए। जा। तोका फालतू लागत है, समझावत है, समझ जा ना, तो मार डायू। चला तू निकल ले यार, पहले हमारे घरे जा यार। खामखा हमार नींद खराब कर दे। हम तो सोचे हाल चाल ले आया, तू आया हुआँ हमारे मेहरारू के बदनाम करे। बदनाम करे ना यार, समझा बतिये समझ ले। देखा, हमार मेहरारू आ, चाहे मारे, चाहे हमसे कपड़ा धोआए, चाहे चूल्हा पोतवाए, चाहे जौन करे, मेहरारू हमारे, ठीक है? हाँ, बिन धोती साया धोया, ये तोका सही ना है। तू जा यार, दिमाग ना खराब कर। जा यार, तू हमारे दुआर से निकल ले यार। हम जात ही यार। जा। आया, पूरा नींद खराब कर दे। का नी कहाँ से आ जात है अखोर बखोर दुनिया के। इतना बढ़िया हम सोवत रहे, आए कि दोपहरिया में जगा दे। चला तू, चला। जा तो वही। चला, चला। पगलान हा तू, पगलान आया, एक जने पगलान हा यहाँ। ए भैया। का भा भाई? भैया, पागल ओगल होइ गया का या? कब ढकेलत लेके आवत यहाँ हमका? तू कबो मनई की तरह रहबू कि नहीं? मनई की तरह रह देबे तब तो रहब, का कहे रहे तोका? तोका 2 दिन से बताए कि नहीं? का बताया? कुछ नहीं बताई। ए भैया, जौन तू कहत ही, वो जौन ओका कान में जौन गहनवा बेचे रहे, भौजी के बताए दीन। ई का कहत है यार? जौन बतिया ना बतावे के रहन, तू उहो बताए दे है। भैया का करी अब, हमार का आदमी शादी बियाह ना कराऊ बे, ना कराइए तो कैसे होए, बता, बता। चुप रहा, पहले ही बताओ हम तोका का कहे रहे। कहत है काम के इतना प्रेशर है, ध्यान दिया है, बेरन ओरन सबके बाढ़ गया है, हम काम में भिड़ाई गए, हमका याद ना आया है। तनी कसने ना जाई। अच्छा, तोर नैहरों जौन पड़ा रहन का? हमरे भौजी के बेटवा बा, तू ना जनत्या? जब देखा तब दुइ दुइ महीने तोरे भैया गदेले होत रहा, त का नी केतना उ होइ गया है। तोरे बाप रोज निकासन कर का थकते नहीं? हम कह रही, तू दुइ दुइ महीने होवा, तू का नहीं होवा बता? तोरे तो रोजिन ना खाए के, एक ही भाई है निकम्मा। तोहरे सहूरे से नाहीं होता है। का नहीं होता है? जब देखा तब खेदे रहबू, हियाँ जा कमा, हुआँ जा कमा, खेत बारी देखा तो बतावत यह है। का भौजी, एक बात हमरे ना समझ में आए, कब से भैया के लड़किया होए लाग? ई का कहता तू? का दिमाग खराब है का? हमरे भौजी के लड़किया भा है, ना कि तोहरे भैया के, हमरे भैया के। अच्छा, वह हम समझ ना पावत है, कब्बे हम ये बतिया सोचत ही कि कब से आदमी के लड़किया होए लाग। कैसे समझिए? और तू बतावा, हमार छोटको मंगलसूत्रवा का हो गया? अरे, वो बड़की दादी की पड़ा रहन, का बोला? ओ भौजी, उहे चीज ये कहा थे, उहे बेचे ने हमसे, उहे बेच के हमको मोबाइल ये दिमाए ने, उहे चीज ये कहा थे हमको। चुप रह। मतलब अपना फंसाता है, हमहू फंसवा देता है। का हो भैया? अच्छा, बतावे के ना रहन का? अब मुँह से डंडा डाल दे, जान ले। का ते, अब तू ले हमसे कौनो चीज, अब तू ले। मोबाइल चला, गहना बेच के दे तो दे रहा, घरे की इज्जत नीलाम करता है। कोने कोने बैठ के लौंडिया से बतलाता है। भैया, हाथ जोड़ता ही, गलती हो गया, अब ऐसे ना बताऊबे। उ असल में जौन फुल्ली उल्ली बेचे आ, उहो ना बताऊबे अब। कबे जब सब बताइन देता है तो का बचा है? ठीक है भैया, अब हम कुछ ना बताउब, जाना अंगूठी उठी बेचे, अब कुछ ना बताउब हम। कहा ते तोका भाई बहुत मार मार भाई, दिमाग ऐसे खराब है। कमान था, अभी तक गहना हमार। का भैया? तू भाग, पागल, पागल भा, हाँ। भैया, अब तो हम कुछ बताउतो ना है ना। अब सारे तू रड़ुआ मारबे, अब तोहरे पीछे हम 1 रुपया ना खर्चा करब। हमार शादी करा। हट जा, हट जा। शादी होए बाद में बेर होत के चला जल्दी, निकल ने चला क्या? हमरे पैसा वैसा है नहीं। तोहरे पैसा ना है, पैसा ना दे, पैसा, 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 पैसा दे, तो तू भाई पैसा दे, पैसा गहना सब बेच डाया, मरे ना ये निकासन पर, तू तो बियाह कराई, कराई, ये होई के बियाह। नहीं, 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 हम बियाह हुआ ना करबे। सारे एक हफ्ता खाना न मिले। चला था फिर चप्पल उठा, चला जल्दी निकल से। जा भैया, जा, जा, ऐसे चला जा ना, जान ला। आ सुना, तै इनसे होशियारे रहा, रास्ता में ना जान ला। अब सारे तू फंसाए, अब तोका हम 1 रुपये मोबाइल बेच के तो का? बियाह कर, जल्दी चला, जल्दी चल, चप्पल उप्पल हाथ में ले चला। अरे यार, लागत है अब सरियो न होए, हमार इतना समझदार है, हम भैया कुछ बतउबो ना, भौजी कुछ ना बताए, तब पता ना भैया काहे बिगड़ गए। जाए दे यार, लागत है हमार शादी न होए, शादी तो हम कई के रहब, चाहे जौन हो, चाहे हमका घर दुआर सब कुछ बेचे के पड़े, हम शादी कई के रहब, कुछ भी हो। चलते हैं, हमहू ये सब चला गए, हमहू जाते ही आज घरे केहू रहे ना, बढ़िया मुर्गा उर्गा ले आउब, बनाउब, खाब, का करे क्या है।